का करत रे बैठा सारे? कुछो ना, का करे थे? भैंसिया ना हटावे चाहे तुम्हें? हम ना हटाई बटाई, हरदम हरदम हम मारत हो। हाँ। जब से तोहर महतारी गई ही, जब से तू हमरे मूड़े मोतत हो गोबरे। एक बात जाने रहे हो, हम पटक के मारब कहियो साले। अब आवे दियो, चाचा के पेलवाई। का चाचा कहले है रे? चाचा का हमार लड़का हो, क्यों का लड़का हो? मैं ना, मैं मुहात है तो का हूँ? हरदम हरदम अपना मारत हो। मारत हो। वहाँ आए गए चाचा। ए चाचा, मारत है मैं हरदम। काहे मारत हो? काहे ना मारी हो? मने इतना सुग्घर लड़का होगा, काहे मारत हो? मने भैंसिया घमो बैठी हूँ ना, ना बिलगा के दी। भैंस से का करे? भैंस से का करे है? अब वो बहुत सरिया दिखाओ। मारत हो का? हरदम हरदम मारत है, हरदम हरदम हमरा। मारत है। अब हाथ ना लगायो। चूतिया कहूँ। हाँ, उन्हें लगा रहा और करी। तब कहीं नहीं लगा तो रहबे करब। दे दे ऐसा कोरा, अपन नहीं हो नहीं भैया। दे तो देबे करब। चूतिया साले हो। देखो, आज से लड़का के हाथ ना लगायो बस। का करबो तू? का करबो तू? हाँ। बहुत कुछ कइ लेबे। लड़का हमार लड़का ना हुआ है? चिल्लात। मने सारे मेहरारू हमार रही, लड़का तुअर के चाहे करे? अरे साले, मने चाचा ओकर होई तो हमार लड़का ना हुआ है, लागत। बिला दसवा बड़ा साले फाले लड़का, चाचा हाथ मर जाबो सार, निगाहों में हो तू। तू सार जब से मेहरारू तहार भाग के, जब से बौराए के सार बैठो। चूतिया कहूँ। चूतिया कहूँ के। रोज बुखार पियले रहत है। हाँ। पियले दे हमें बुखार। मरा जात है सारा, वजिया देखो। चूतिया कहूँ के। आए रहन तनी भर गए ना कामे से। कौने कामे गए रहो? फुफ्फा बुलाए रहे, का रे, हमरे सदिया के बारे में बात करत रहे। हाँ चाचा, कह लो, तोहार दुख हमसे देखा ना जात है, कहिया करत हो? बस जल्दी कह ली। अभी है। सुनो बिलांदा, परपंच ना करो, जैसे कि जीव ना लागत है। हाँ। पहले हम ले एक ठू, तब तू बाद में कह लिहो। तू लाओ चाहे ना लाओ, चाचा लाओ। अरे सारे तोर अम्मा मिल गई है, बनाई है, खवाई है, मरा जात हो, संझा सुबेरे पतेली माजत हो, तावा माजत हो, साले बनाई खवाई तो ले आइबे तो। तो हमार मेहरारू रही है तो उनके अम्मा ना रही है? ना, वो चाची रही है, मिस्टेक हो जाई। अरे सार, तू धंस जाओ, इतना बड़ा लड़का तोहरे है, मेहरारू भाग गए, अब दूसर मेहरारू का कर लेबो? सारे का जिंदगी बर्बाद करबो का? तो होके कौन अपना खेती लाइब ना? नाई ठिकाई भाई, सौतेला लड़का हो जाई। हो जाए तो ए चाचा, तुरंत, तुरंत बाजू। लइहे अगर तो हम उन्हें अम्मा कहब ना। अम्मा ने कहबो तो मुँह मुँह मारब साले। अरे भाई, ले, अम्मा कैसे ना कहबे रे? हम ना कहब। अच्छा, तू इधर उधर चलिया, हम अम्मा कहे इधर उधर से काहे लेबे? कहाँ लेके अइबो? शादी कइ के लेबे? देखब शादी कइ के लेके अइबो। है सार, अबे इन्हें क्यों पूछी? हमार शादी भवे नहीं मने करा। सारे काम रे चरम कमी है रे। तनी भर करिया है सार, क्या नहीं करिया रहा था? वैसे बैठो, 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 बैठो। वैसे ना छोड़ के गई ना अम्मा। कहवाओ ना। लड़का होके ताना मार दी, धस जाओ सार तू। ओके चाल नहीं ठीक रहा बिलांदा। क्या करना है चाल? वो है जौन गई। चाल ओकर सब ठीक रहा। कुछ नहीं ठीक चाल रहा। नहीं ठीक रहा, हम जानी थे काहे चली गई। मने कौन कमी हमरे चाल में? अब कह दे तो रिसिया जाबो। कहो चाचा, कहो। दुई तीन चक्कर हमसे बोलिन, बतवानिन, बताइन बात, लेकिन हम इनसे नाई कहन के रिसिया जाए, भाग गए तो हम का करी? का तो से बोली बतवानी? अब ओका कुल जान जाओ का बतवानी रहा, आगे बात बढ़ाओ जो हमार आगे ना पीछे, आपन शादी हम ले आई, तब होई बाद में। बिलांदास कान खोल सुन लियो। और तो पहले लब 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 ना किया रहो। ई ना हो पाई। हो पाई, यह है। बिल्कुल ना हो पाई, चाहे दुनिया यहाँ से बाहर हो जाए, लेकिन शादी पहले हमार होई और चार आदमी से कहबे तो वही कहिए बात। कह लियो तोहार पहुँच हो तो शादी पहले। और फिर तोहरे बाद हमार होई, तब इनके होई। हाँ। तब इनके का होई, तो पुरनिया हो जाबो तो। हम लाई मेहररुआ ही महीनों में लाई, वो दुई चार रोज में लाई, हमार सब फिट है मामला। फिट है? हाँ। लाए फिर देख लियो का करी था। का करबो? बलबा कइ लेबो ही कहती, तू देखा करो। बलबा कइ लेबो? ए चाचा, तब? फिट कइ लेबो तो। चुप सारे। अरे ये खोचा साले, it fit के नाव लेबो तो। ई कुल काव कहत हो? हरामी साले। अरे बाप हो, कम से कम कुछ तो इज्जत करो। देखा जाई बात में जस होई आपन। हम जाए थे बिलांदा। कहाँ जात? काम में जाए थे। जाओ, हम जाए थे, पहिया आपन जाई सेटिंग करी, वो दो बात बतवाया, अगर तू भैया बकचोदी बतवा, तो हम जाए थे हुआं। हम कह लेबे आपन, तो उसे हमें नहीं मतलब है, एका बराती लिहा जाबे, भाई नहीं लागत। साहिब वाला साहब तू बन पाई? ना बनब हम। लड़का लागत है, तू ना बन। फिट के का हो चाचा? ये एक ठो साले फिट फिट के नाम लेबो तो। हरामी साले, भैंसे हटा दिए, जाए, जाए सब। जाओ, लेकिन तू ना जोगड़ी आवे लागे को। ए गोबरा, पीठा लेके आओ। ये के हुए? के हुए? हाँ। अम्मा हुए तो। आज के बाद अम्मा, पप्पा सब कुछ नहीं समझे तैं। हम ना कहब अब। काहे ना कहबे? हम काहे कही? ऐसा तू इधर उधर से ले आओ, अम्मा कहा तू घूमे उन्हें। अरे सारे तोर बाप होई हम, तब जब हम मेहरारू ना रहे तो तोर अम्मा ना भई रे। तो पहले वाली रहनी है ना। पहले वाली जब चली गई, ओकर चाल ना ठीक रही, बहुत ठीक ही। ठीक है, देखते हैं, पीठा लेके आओ, जाओ पहले पीठा लाओ। भैंस गोरू ना हो जौन पीठा लेके आई, बैठो। पड़ गया एक ठो गोबर अगर भैंस वैंस के नाम लेबे सारे। जिंदगी के सवाल है, भैंस कहबे ते। बैठो अच्छा। चूतिया साले। वहाँ चाचा का जवानी चर्रात है, का तोहे ना बिलगात। चाचा, हम जब गोबरे चला जाबो, जान ले, नाई पैदा के ना लड़िका। जान पायो? औकात में रहो तू। औकात में का रही? हाँ। ऐसे तू इधर उधर चले आओ, कुछ बोली ना। नहीं भाई, हम धन हमार हुए, सारे तोर नहीं हुए। हम चाहे परपंच करबे तो बेदखल कर देब साले, एक अंगूर ना देबे। हम चाहे जौन हो जाओ, ना हम नाई कहा तो नाई कहा। तो नाई कहबो तो तू नाई रहबो। कहाँ ना रहा? कहाँ ना रहा? चाचा आए गए। का ताकत ही रे? ये बताओ। हाँ। हम चौपहिया पाई था दहेज, तो काहे भैया वैसे लाया हमें कहती? तुम्हारे खातिर लायन है, अपना खातिर लायन है। अपना कहती और का तुम्हारे खातिर? मने हम जब लाओ, हमार कौन करत है? मने सार तू इतना हरामी हो के बिना पूछे जांचे गए हो, कहाँ लायो? चाहे जहाँ लाई। अरे चाचा, पता नहीं कहाँ लेके आए, कहा थे अम्मा कहा। अम्मा कैसे न कहे? अम्मा ना कहे, अम्मा कैसे तो कहे? वो है तो हम ना अम्मा कहा। कैसे कह दी? ना कहा हम। चाची कहा। तू घर में जाओ, चाची। घर में जाओ, घर में जाओ। जाओ चाची, जाओ। चाची, चाची काहे कहती सारे? या चाचा कहा थे कि कहो, हम कहब, अम्मा ना कहो। बहुत गलत काम किया, ये तो हमसे ना बर्दाश्त हुई भाई। बैठो चाचा, बैठो। हो ही ना सकत, हम ना ही रहबे घर में। नहीं रहबो तो जाओ। तो हमारे ही लागे बाट दो ना, फुफ्फा के बलावे जाई थे फोन कई के। का कहले है फुफ्फा? फुफ्फा के बलाई थे, यही में ना हो पाई भाई, पंचायत होई का कही। फुफ्फा, फुफ्फी बड़ा सरियार के मुंह मूत मारब कहूँ दोरो पाई। मने सार हम रणुए परा है ना भाई भर, हमें ना तुम्हें बिलगात है शादी कराई दी, कोनो मेर के हुआँ फुफ्फे सेट कराई ना चौपहिया पावर रहन। आखिर तो हमार चलत है रे। तब साले ने के तुहें कवन जरूरी रहला एक ठो लड़का है। तो हमार करवावे के चाह रहा। तो वही कहा तोर उम्र है सारे शादी करे तो तहार उम्र होई गवा। मने हमार अपने रहते का सौतियाला बनाई दियो। हम चाहे जोन बनाई बिलांदा सो हमार मैटर है, तू ओका ना समझो ना, ये तो ना हो भाई, वो हम उन्हें रहे ना दिए भाई। काहे ना रह देबो? हम फुफ्फा बुलाई तो आवे दियो। फुफ्फा बुलाओ तो। अगर रही हैं तो चाची बन के रहे। हाँ, ई सवाल गबरे एक हाथ मारब कसम से बत्तीसो दतवा ले लेबो जुड़ते तू। चाची पाची अगर कही कौआ है साले तो। हेलो। बदतमीज कहूँ। अरे फुफ्फा ई बिगड़ुआ नाक कटाई दीस हमार। हाँ, मेहरारू लावा है बिहार से, पता नहीं कहाँ से ले आवा, और वो बहुत एकदम एक नंबर का है। अरे तो करिया है तो उसे ना ही मतलब है, लेकिन पता नहीं कहाँ से पाई गवा। आओ घर तो तनी भर, यही मेर होई ना पाई। आओ, यही लागे आओ। आवत है, अब्बे मुँह पे लिहे तो है, अब्बे रुका रहो। हम उनके लेटाए मुँह पेशाब के मारब सार, हमें करिया काहे कही तू हरामी साला? करिया कहे का? हाँ, काहे करिया कही सब? इन्हें कहीं रहा? हाँ। बहुत नीक। है तो कहीं, आवत है, आवत है। अब रुका रहो, कुछ दिन बाद इन्हों पप्पा हम ना कहब। ऐसे आ गया पप्पा, बैठो खटिया बैठो। हाँ। अलावा रह गए इनके तो। कहो पप्पा। हाँ भाई। तू बिलान दसवा से ऊपर फोन में बात की तो करिया कहा करो मैं? तो करिया तो करिया ना का? नहीं, करिया तो तुम्हें बोली बोले था। बोली बोले। हाँ, काहे का? करिया मने कहम करिया का जा? और तू गोरहा रहा? गोरहा ना, ना, वैसे तू तो बहुत गोरहा। बहुत गोरहा जा, कहूँ मुँह देख ले, पानी नहीं भरा हुआ है। और का सुने नहीं हो, का भयो? अरे नाक कटाई दिन भाई, जवान लड़का हो, मेहरारू भाग के दूसर मेहरारू लेके आए। मेहरारू बिना तो निकरा जा रही, उतना जवान तो लड़का है, अब तो मेहरारू ले रे। काहे ना ले? काहे ना ले? हाँ। मने वो ब्याह शादी 2 साल बाद हो, ब्याह शादी करे लायक। अब हम फुफ्फा? हाँ, और जवान भाई तहार परा है, और तू अपने में बाझा हो। खाना पानी की तकलीफ हो रहा, तो हम हमार कराई दे तो तुम्हें मिल जात। नाही भाई, कौन सहारा है भाई? तू, तोहर मेहरारू आप कह दो, बिगड़ो ना दियो खाना, तब कहाँ 2 रोटी हमें मिली भाई? मैं तो तू अपने लड़का को सदिया ना करबो 2 साल बाद। तो लड़का को 2 साल बाद करबे, 2 साल तक का करी? ई 2 रोटी कहती ना, ई मेहरवासा है सारी, बहुत हरामी है, का हम कहियो बाल देब उठा के। हाँ, तो चाहे जौन जाने बिना दसवा, हम अपने हिस्सा कोरब लाए हैं, तुम्हारे हिस्सा कोरब ना लाए हैं, जान पाइस? अब यका, यका सार बोर देबो? केका बोर देबो? अब के कर शादी ब्याह करी? जे आई जे कही सौतियाला, करबे न करी। ना करी। देखा तो कितना गलत का करे हम? ये तो चाहता है मर जाए वैसे, मजा ना मारी। ठीक ना कियो तू। का ना ठीक है? मने तोहार इतना उम्र होई गया, उतना तोहार जवान लड़का, तू मेहरारू लेके आवत हो। मेहरारू लायन, लावे के नाई है। लाए हो? हाँ। लाए। अहे चाचा, हाँ? हमरे एक बात ई ना समझ में आवत है, इनके पु कैसे फिदा होई गई? पैसा दे के लाए हैं सार, तू नाई जानत हो। पता ना नीक अपना ही देखा तो। नीक ही? नीक तो ही, बहुत नीक ही, लेकिन हम ई कहना जैसे मान ली लाइन आई। गोबरा तोर महतारी हुए, नीक बेकार ना हो का अंजाद, ना हम अखिया फोड़ देब तोरो और ओहू के फोड़ देब अखिया। और महतारी, महतारी कहुआ हाँ। हमसे। हम कहा बनाए? सुनो हम बताई, यह बात पर सहमत हो जाओ हम, ना बगत जाई मामला, हम बताई तो का सुनो। बताओ चाचा। बात ये है फुफ्फा, जैसे ले आए, चलो ठीक है, ले आए, कौनो बात नाहीं। लेकिन अब ले आए हैं तो इनके लायक नाहीं ही। अब हमरन पा कइ दें भाई, कौन ओमा दिक्कत है? यह सही है। का कर दे अलगे? यह बात पर तो हम सहमत हैं। का सहमत हो? यही पा। जौन चाचा के अंदरवा धराई गड़ासा बिलान दास। और ऐसे लइका खुदुर दिया बगैर होका, ई सब गलत निगाह से अगर देखे हो तो। एक बात जाने रहे हो। हमसे घर में कैसे देख जाई रे? तैका सारे तो हमरे घर जाके देखा कौन काम है, वहाँ अपने रूम में तय रहो। हमें कहाँ देख जाई? तब की रही वह भाभी हमरे, तो हम तो रूम में जा रहे हैं, हमार सेवा पानी कर रही, खाना वहीं खात रहन बैठ के, तो अब की ना नाहीं तो वैसी नाहीं जाए खे तुम्हें। अगर वैसी देख लियन बिलान दास, तब एक्के जने रहबो। ये सार लायक फांसी लगा दी। हाँ। ई तू पूरा घर बिलवा दियो। घर बिलवा दियो? तब आओ। आपन घर बिलवा के तोहार? पखियान है सार। तू तो आपन बिलवावे के न हो, तो मिला बिलवा दियो तू। तो तू काहे हमें परपंच किया भाई? परपंच के? हाँ, तू आपन घर जाओ देखो। ये फुफ्फा वही है। अरे सारे तो बैठा होकर फुफ्फा होता, हमार फुफ्फा ना होता, आपन घर जा दिया, हमार घर ना दिया। यही खातिर बुलाया रहा भैया, ई बेइज्जत करत है, देखत हो? मारा दे ठोट के। बड़ा छड़ा जान के बुलाया। हिम्मत उठ के मारे भरे। तो क्या मारी जब तू मरे मिटे उतारू हो तब? ना कटा नहीं करियो। हमार जो इच्छा रहा, हमार मेहरारू को हमें जरूरत रहा, हम मेहरारू लायन, बात खत्म। फुफ्फा बुआ जाए धसे, बिलान दसवा जाए धसे, गोबरा जाए धसे, कोई बिगाड़ू ना। तो जाओ खेत में कोरिया छाए कोई रहो। तोहार के बनवावा रहा? चाचा। हम बनवाए ना, अपने कमाई। कहाँ रहा चाचा ला रहा? दुबई से। दुबई चुआ था, दुबई रहा। दुबई जब रहा रहा तो हमरे खाता में पैसा भेजी रहा, तब हम निकाल के तब तू बनवाए हुआ है। फुफ्फा, तू इज्जत से मान लो, चला जाओ, खोपड़ी ना गरम करो, जान पायो? अब वही मेहरारू लाने हम जाए, हाल चाल पूछी, और ना तो भाई दरिया उरिया उखाड़ बाहर के बिहार रहा। तब बलाओ ई, हाँ, बलाओ। तब भागो ऐसे। बलाओ ई, कम से कम फुफ्फा देखे ई तो कहाँ है कि चाची कहे लायक ही कि अम्मा। बला भैया। यार, दुल्हनिया। शर्म नाहीं लागत सार के। देखत हो, लौकत ही। ए, बैठो। बैठो। तब तू बिहार में कहाँ रहा रही? छपरा कि सिवान? ए बिलांदा, वो छपरा में रहा है, चाहे मंडीला में रहा है, तू उसे नाहीं मतलब है, ठीक है? यह रह गयो चूतिया, जिला का नाम हुआ है। वो जिला का नाम हुआ, तुझसे का मतलब होगा जिला पिला? हरामी साले। चूतिया कहूँ। अच्छा, चुप रहो। फुफ्फा देखो, जल्दी हम अंदर भेज। ठीक तो ही। तो अब तू ही न्याय करो, काव कहे लायक, अम्मा कि चाची? चाची, चाची। चाची तो कहे लायक यार। अब बात फैसला होइगा। बस, बस, बस। फैसला होइगा। बुला जा कि तुम वो फुफ्फा हो। भाग जाओ इज्जत से बाहर, साले निकल जाओ। कुत्ता साले क्या देखा बुलावा? क्या बुलावा रहा? हाँ। बिना नशा बुलाया, और क्या बुलावा? अंदर जाओ तो बताइए, जाओ। जा भाग साले, जा भाग। भाग, कुत्ता कहो। भाग साले, वैसे जा। जाए दियो अंदर। कहाँ जाए? यार, देख ली। अंदरवा हम जाब कि तू जाबो? हम ही जाए दे, चार बात बतवाए ली। एक झापड़ मारब, चार बात बतवाए लेबो। ए, चला जाए दे बप्पा। कैसे चला जाए दी साले? कैसे चला जाए दी रे? देखो तोरे सामने कस मारत है। बहुत हमरे सबका दुख दे दियो तू। अब हमरे दोनों मिलके खूब षड्यंत्र रचा जाई। हाँ। मना हुआ जौन करो जाओ। आ चली रे, हम तैका बताई बेखुद। रहा है तो ना दे दे ना। हाँ। यार बैठो बताई। जाइत है हम बजारी। जा। और साग सब्जी ले आई। और बिलान दसवा अगर आई, तो बिल्कुल ताकि ना निगाह उठाए के तू। हाँ, ना। और गोबरा जौन ऐसे ना बैठा रहा, हाँ, हाँ। उहो गोहराई तब्बो ना आई। तू घर में चुपाए मारे बैठी रह्यू और मुंह मून के बैठी रह्यू। बहुत हरामी है सारे हैं कुल दोनों। अच्छा। वो लड़का हुआ हमार मगर बहुत परपंची है सार। अब बिलान दसवा तो बिल्कुल अब का हो तुझसे बताई, काहे भरक ना आई, इतना हरामी है सार। तब जाइत है ना? हाँ, जाओ। और अब्बे हम आइत है भागा, हमार जियरा घर ही लाग रही। ठीक है। हाँ, तब यह लिए कि खाए वाए वाला ले आए। का ले आई बताओ? जैसे चाउमीन। चाउमीन ले आई, और का ले आई? बर्गर ले आयो। हाँ, और? और तुम्हें नहीं पता कुछ खाए वाए वाला ना? अरे, फुल्की ले आई, और ठंडा पंडा कहो ले आई, नमकीन समकीन ले आई, सुबेरे चाय खाए। हाँ, ले आओ। गुल्ला ले आई। जा। और जौन कहा जौन ले आई। हाँ, ये ले आओ। सुख बहुत रही हमरे लगे तुम्हें, खटका ना केहू कोनो बात ही। हाँ, बस खाली बिलान दसो बोलत अगर देख ले तो बगदर टाइम नहीं लागी। ठीक है, हाँ, नहीं बोले। ये लेकिन बिल्कुल ओका जान लेव कि दुश्मन का जानित है हम। हाँ, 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 ठीक है। जाओ घर में तू जाओ। निकरियो ना? हाँ, ठीक है। ठीक है, जाओ। चाचा का होई तब? बप्पा। हाँ? मजा तो ना मारे थे अंदर? देख, देख, देख। नाहीं, नाहीं। तब? तब का, तू जाओ मजा मार लियो। तब जाई तो है, हाँ। लेकिन आई तो पी से करियो। ठीक, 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 बढ़िया से करियो। और भाभी, तब खाना वाना खाए हो? हाँ, खान वान। वो कहाँ गए? के? वो नहीं, हमरे भैया। बजारे गए। अच्छा, कौनो काम, मतलब, देर में आई है कि जल्दी? नाही, अब्बे अउते होइहैं। अच्छा, तब तनी भर बात एक ठो रहा, सुन लियो हमार बतिया। सुनाओ। असल में वो हमार भैया बहुत हरामी है, कुछ कामगीर ना है, कुछ ना कइ पाई उ। ये एकदम जान लो निकम्मा है, ना तुम्हें कमाए खवाए पाई, ना कुछू, ना कुछू। और ये मेर का है ना कि रतिया में दारू पी के आई, वो मार मारी कि जौन तहार चेहरा है ना, ये एकदम से झुलस जाई। तब की मेहररुआ जौन राखे रहा, हमरे भौजी रही, यह दाग, यह दाग, यह दाग। अब और मेहरारू रही उनके? बताई नहीं रहा? नाही। लोपा लोप होइ गए। देखो, तुहू चूतिया बनाए, सब कहे ना बहुत हरामी है वो। अब एक काम करो तू। का? तू अगर तहार इच्छा कहे रिसियाओ न तो कही। कहो। वो कैसे हिंट दिया करो और धीरे धीरे हमरे वर खसको। हम तुम्हें जौन है एकदम परी घर राखब, कहाँ तू कबूतर घत और हम कबूतर घत, और काला काला का लूटा, कहाँ तहर ताल बैठी। अब जस सोचो। सोच के बताई। ए चाचा, भागियो ना तो बहुत मारा जाबो। कहाँ रहे रे घर में सारे? गए ना क्रीम लगावे। भाभी धरे तो क्रीम लगाई ली, लेकिन तो हइये ना है। वो साले की वो अपने घर में क्रीम धरे हो तो? रहाई दो ना। खत्म हो गया रहा। खत्म हो गया रहा? तब तो ले आवे चाहिए ना। पूछो ऐसे क्रीमिया लगावे गए हो। ना मारो चाचा, ना मारो। अरे, तोहरे दोनों जन का ले चलिए, अब साले दोनों जन के हाथ है, काहे घर में गए हमरे? काहे गए रे सारे? अब माफ करो, कसम से कही तो क्रीमिया के गए ना। क्रीमिया लगा गए, क्रीमिया। पूछ लो, चाहे जाओ पूछ के आओ, कौनो मिस्टेक किया। नाई, तुहे क्रीम लगावे के, बार झारे के है, तो तू लाई के धइ लियो भैया। हेराई गए रहा भाई। उनके लगा नीक नीक क्रीम है। चाहे जौन नीक से, के लावा साले? अरे वो तू नाई जान पावत हो, फेयरो लवली और कुल बोरोप्लस, वासलीन, ई कुल धरे ही। तो धरे ही तो तोहार कमाई धरे ही। हम वो क्रीम पाउडर लाना अपना खाती कि हमार मेहरुओ लगाई, हमहू लगाई, चेहरा हमार सफाई जाई तनी भर। अरे तो इतना भर रत्ती भर हम ही लगाई। नाई तो काहे लगा लियो तू घर में, काहे के हमरे, हमें ही बताओ भाई। तैका सारे कहना पी कहे तो काहे नहीं कहे? तो जब पी का हो रे? टाइम ना मिला तब कहाँ से कही थी? पी ऐसे हमरे बोला जाता है, हमरे कुल पी को खेला जाता है, पूछो। लुकान रहे चाचा वैसे अब हमरे रोज सुन लियो। सुनबो, रोज हमरे छुपा छुपाई खेला जाए। हम ऐसे बहरे देखा वो चाचा अंदर घर में रही है। मतलब तो चाचा न रही है, तू हूँ न रहबो गोबरे। सुन पी वाला खा जात है। पीकू खेला जाए यार, ये चोर रही हैं, हम लुकाबे। आखिर पीकू खेले के बिलान दास, टीकू खेले खाए, गाँव बाहरे खेलो। तो गाँव बाहरे कहाँ जगह है लुकाए वाला? क्या करे घर में दूसरे हल जाए? अपने घर में हाली थे, तोरा तू परपंच करत हो। नाई तो हमरे कोठरी में तो है, नाई जाए बिलान दास हक है। भाई, अब वही कोठरी में जाओ खेल लियो। बांटा ना है भाई, चाहे जौने कोठरी में है, ऐसे नाई तो सारे बांटा ना है तो हमार मेहरुआ ही जौने ते का करे हले जाती भाई। और कुल मेहरुआ खाई लिया अब। खा लेबे? हाँ। अब वहीं तो एक ठू करकट के भगाए। अब हेका लाइन है तो हेका तो रहे दे भैया, काहे तंग के है? तोहरे बलपा भाग गई, मारत पीटत रहो का? हम मारब पीटब, मेहरारू हमार हो, जिम्मेदार तू ना हो। सुना थे हो? का कहा थे? देखे हो? अच्छा, जा, जा सारे भागे से, जा बताई। आज जब रे हमरे कहूँ घूमे। तब जैसे अब सझवा के कब जाबो बजरिया? जइहे, जइहे, आज सब जो जोरान है। तब आओ चली। ये खोचा साले में तो खा जाबो। ई का करत हो भाभी? अरे, ई गैसवा लीक करत रहा थोड़े, तो वो देखत रहे कहाँ से लीक होत बा। अच्छा, तब ओका तू ना छो, ना इतना सुघर मुंह है तहार, कहूँ झरस जाओ, तब ना ठीक परी। हम चेक कर ली थे, वो तो अब हम देख ली थे, ऊपर टेंशन ना लियो। हाँ, देख लियो। कहाँ गए भैया? भैया कहूँ गइन है। अच्छा, बाहर। बहरे गए? हाँ। अच्छा, तब वो जौन वही ना बतिया बताए ना, सोचू रहा? नाही, अबे तो नाही सोचे हैं। कब सोचबो का? जल्दी सोचो। का करत सारे हिया रे? अरे यार, गैसवा लीक कर रहा, सही करा है। लीक करे गैसवा, चाहे गैसवा धस जाए, तै काहे बाहर जाई? अरे तो हम रूमो में ना जाई, किचनो में ना, हम कहाँ जाई, ये बताओ पहले। ऊ तहार कोठरी रहा रुआ क्यों? अब ये हमार कोठरी हुआ, अब यह गैस धरा है तो हम ना आई? नाई तू आओ, हम आवे के नाई कही थे, मगर जब मेहरारू हमार खाना बनावे जा रही, तब तुहाँ आवे कौन काम रहा? हाय रे दादा, खाना बनावे जा रही तो हम ऐसी ना आई, अब गैसवा लीक कर रहा, मुँह झरत जा तब? तो झरत जात होके कि तोहार? हमें तकलीफ हुअत भाई। काहे तकलीफ हुअत? अब ओका ना बतइबे काहे तकलीफ हुअत। एक बाजी तो ऐसे कहा कि बिलान दसो ना बोल, तब तक काहे बोलत ही भाई? काहे डांटत हो? काहे ना डांटी रे? अब का बताई? अगर तुहे रहा कोई बिगाड़ू लगे, तो कान खोल सुन लियो, बिलान दसो जानो कि हमरे घर के मनई नाई हुआ है। कह दो नाई रहा के तोरे लगे, हमरे लगे रही। बस। आओ ऐसे आओ बताई, तुम कम बरबस नहीं आई हो। ए भाभी, का करे आई हो? जात रहनी है गोबर उठावे। ना, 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 मने इतना सुंदर तहार हाथ, कैसे गोबर उठाए लेबो? कहीं आई जाई। बैठो, आओ, बैठो, हम गोबर धरित है यहाँ देख। देखो, लइके आवा तू से गोबर बटुरात, बताओ, तू पछाड़ी का छलाए क्यों? जानवर का? हाँ, रोज हमसे हम कब्बो ना छुए गए ना, लेकिन देखो, कितना हम तुम्हें महाई थे, या देखो, गोबर रखी थे। अब एका लइ जाब, खेते में बहाई देब, खाद बन जाई। हाँ, बढ़िया पैदावार होई, यह कुल होई, और का होई? का करत हो? तू का करत हो ई? गोबर बटोरी था यार। चप्पलवा देखत हो? पाथ बहा जब मुँहा अगर बदतमीजी के हो बिलांता, सब बहुत तू बढ़ा जात हो, बात जाने रहे हो। अरे सारे, तब मने भैंसे के का गोबरा ना बहाई तो का करी? मने सारे उ भरे जा रहे काहे आए रे? वो बादी में ही भाई, पूछो ही। आज तक तू गोबर नाहीं भरे रहा, आज काहे भरत हो गोबर? गोबर भरब, हमार मन, हम आपन भैया सोचे थे कि बांट के अलग हो जाए तो हम सीखी ना तो कैसे हम कइ पाइब काम? तब उ जब हमार मेहररुआ नाई रही, तब तू काहे नहीं भरे रहा? नहीं, उ चली जात, तब तू होते भरते हो, जब ओकरे रहते हम काहे भरे? सारे वही कहती ते करकच करत रही कि तै गोबर काहे नहीं भरत? अब आज का हम जब भरे लागेन, तब तही का कौन तकलीफ है? तब काहे बतुआत है सारे होते? तब आइ बैठ गए तो दुई बात बतुआ लेन तो कुछ होई गए? दुई बात बतुआ लिहन। तो चिल्ला। सारे पीछे पड़ा हाथ धोए के वही के। हमें भराई दियो, हमसे परपंच ना करो, ले जाओ अपन मेहरारू हार, नहीं पूछ लियो जौन पूछे को। का पूछ ली? वो इनका कुछ मन है, कुछ पूछो ही। कौन मन है तोरे? जब तैसे हम रोके न बाजी कि ओसे ना बोल, और ओकरे किनारे ना जा, ओकर बात ना सुन, तब कहि दियो, भाभी, कहि दियो कि बोलब। हाँ, बोलब। बोलबो? हम तोरे साथे ना रहब, हम उन्हीं के साथे रहबे। देखे, बस। तुहे हम पैसा दे के लाए हैं, ज्यादा परपंच ना करो, ऐसे तू बिगाड़ू के हाथे से ऐसे आसानी से ना निकल पाइबो, बात जाने रहो। लड़की हुए गड़िया काट दिया जाबो जो कहूँ थाना वाले। हम तुहे पहले न मार डारब साले। चल ऐसे चल। उ बयान दे दी। का बयान दे? थनवा पे यहाँ। का करी थनवा में? का करी? हाँ। जाओ अच्छा तू, तब बताई तू। हरामी साले, तू बिलांदा सब रहबे ना हो, बा जाने रहा, तू हम मार डारब कहियो साले। ऐसे आओ रे, यहाँ रहो। ऐसे बैठो बताई। अब आज से तुहे ना खाना बनावे के है और ना गोबर टारे के है, कुछ करही के ना है। तू खाली चुपाई मार के घर में बैठी रहो। तब के करी? हम नौकर कइ लेबै। एक ठो ले आई थे, 4-5 हजार रुपया महीना ली, पैसा कमी है मेरे पास? हाँ, तब कइ लियो। और तू जोन बिलान दसो कहियो कि वैसी बहुत हमें तकलीफ भवा कि कहियो ना रहा तोरे साथे, ई कौन बात हो भाई? मने इतना रुपया हमरे खाता में जमा है, के ओका खाई उड़ाई? अरे तो कुल रुपया हमरे नमवा कइ दियो। तब तोहरे नमवा कइ दियब तो तू हमार मेहरारू हो, तोहरे नमवा तो कइ दियब, जब ओकरे सथवा चली जाब, ओकरे सारे का हो है? कहाँ है रे, रे? कुछ सोचो, जैसे पूछो। हाथ जोड़ी बिलान दसवा, अब तो ना हमार जीव भूत भाई। जीव नाय भूजी था, जो सच्चाई ओका स्वीकार करो। जैसे का कहा थी भौजी, बतवा लियो। अब जो कहे वही हुई भाई। भौजी ना भैया। हाँ। हाँ, और तो फुफ्फो बुला ले। हाँ। और प्रधनवा बुला ला जा। हाँ। और हो जाए हमार तो भैया फैसला, और हमरे पीछे तो हमार पीछा छोड़ दे बस। हाँ, तो भाई फैसला बहुत ऐसे कचाई गए सारे हम, कि नहीं मान ले। हाँ। हाँ। लेकिन जो हाँ भौजी कह दें जाए का, वहीं रही है, चाहे तुहे कह दिए, चाहे हमें कह दिए, चार आदमी बीच में फैसला हो जाए। मने फैसला कोई मेहरारू फैसला करे आई, हमार तोर बंटवारा करे आई है, मेहरारू हमार हो, हमरे रही। बात माना जाए ना, तो भाई जाना ना है, कानून के हाथ बहुत लंबा होते, एक चक्कर बयान देवा दे तो मारी डारा जाबो। का मार डारा जाबे? कौन लिखा पढ़ी तोहरे लगे? हम शादी करके लाने तो का मार डारा जाबे? हाँ, कुछ है प्रूफ? कौन प्रूफ? कुछ ना है, चिल्ला। अच्छा जाओ बिलांदा, सब तू इज्जत से मार चला जाओ, दोस्त। छोट भाई हो ना, हम तोहे पटियाए दी। रुको, हम फुफ्फा के ही लागे बुलाई। हेलो, चलाओ फुफ्फा तो। नाही, तब के करकच नाही करी है। अरे, जेका लाए रहे, वह हमरे पर है कहा थी ना, वह थोड़े फैसला रहा। हाँ, जल्दी आओ। प्रधान का बुला लियो, तोहार आदमी हम ना फोन मिले, बहुत बेईमान है साला। काहे बेईमान है? तोहार वाली नहीं करता तब बेईमान है। हाँ, तो बुला लियो। हाँ। चार आदमी के सामने अपन जौन होए के होई जाए। मोबाइलिया हमार कहाँ भया? हे यार। वाह रिया ता, वाह रिया। ना फोड़ देब अँखिया बिलान दसवा। बतवाओ तू। यह न ताके। काल्हिन से तो पता चली कि के का ताकत। हेलो, कहाँ प्रधान? ते हमरे घरा चला आओ तो भैया। की गोदाना गोदाए? हाँ, ए बिलान दसवा पखियान है सार, ते बंटवारा कराए दियो। ठीक है, आओ। अम्मा का हरवो हम दयाएँ, सुन रही। अम्मा क हरवा दयावो, और चाहे तू जाओ अपन हिस्सवा बैनामा के आओ कोही का। ना, हम वो बिगाड़ू का हाल, का जौन है बतावत हो। हमें नौलखा हार बनवा, हमें किसी को देना है, बस बात समझ जाओ। आवत है प्रधान? आवत है प्रधान। हाँ, तो आवे दियो। मरो सार, आवे दियो बे, आवत है तो बताओ, यहीं हन। सार फार ना के बिलान दसवा नहीं चप्पल देखत ही। काल्हिन से तो देख देख जरबो। तू काहे हमार नाक कटइबे हो? जब तूसे कहेन कि ना होका बोलो, ना होका हिंट दियो, तब तू वही कुअर लपकत ही, का बात है? हम कहा थी ना, मैं तोरे साथे ना रहे एक बार। हमरे साथे जब ना रहे रहा, तब का करे आयु रहा हमरे साथे? अब आ ही गए रहन। कवन कमी हमरे में है? हई है, हई है जौन बा करिया करिया ना, हई है बा, अउ गोरहर बा। तो गोरहर बाय तब हुआँ ना देख पाए रहा करिया बाय, बाय करत ही। हाँ, तो वहाँ चली यार, मजबूरी रहा। अब हियाँ का होई गए? अब यहाँ बाय ना हो। तो ओकरे का है? ओके खाली चेहरवा चेहरवा है ओकरे। भलवे से बाट देखे लायक तो बा। और खाबो का? फुफ्फा, वैसे चलो बैठो। खवाए पियाए ना पाई उ। का बतवात हो फुफ्फा, आए गे, प्रधान कहाँ है? प्रधान आवत है। आवे दियो। कब आई? आवत होइहैं और कब आई? भाई जल्दी फैसला कर लियो, हमें रहाइश ना आए। आए गए चाचा प्रधान यार। प्रधान, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। गोबरा? हाँ, बैठो। हम तो तोहरे नर से रहा। हाँ, यही हमरे मूड़े खड़ा रहा। कौनो बात होई तो का मामला चलत है तोहरे सबका? मामला कुछ ना है प्रधान। हाँ। मामला यह है कि पहले वाली तो भागी गए, हाँ। जनते हो। हाँ, ओका तो जानित है। वो है मिला रहा। अब फिर कौनो मेर रुपया पैसा इकट्ठा किहन, और रुपया कौन तकलीफ है भाई? फिर गए एक ठो लायन बिहार से। या देखो कितना सुग्घर सुशील ही। जब भैया हम ले आए मेहरारू अपना खत्ती, अब ये हमार भाई हुए का तो जानते हो, तो है ही है, आपन ये ब्याह शादी कहूँ जब बैठी तब तो करबे। हाँ? और हमारे बाजी भाई रहा तो हमें दोबारा कोई करी नहीं, हमें मजबूरी रहा लावे मेहरारू। जब भाई ना चले गए। हमार वाली सुन ली इनके, सुन ली एक मिनट। सुने उनके होई गवा। हाँ, वो तरह बतिये रहा। ये बताओ कि समाज में प्रधान हो तू, तुहू चलत फिरत हो, जानत हो, मेहरारू भाग गए, कमी रहा भाग गए, मारत पीटे रहे दारू शराब पी के। ये सब पूरा एकदम कबूतर घर रही, काला कइ दीन हा। अब ये बताओ कि हम रणुए घूमित, इतना जवान लड़का, हाँ। इन्हें शादी दोबारा करे चाही कि हमार करवावे ये का करे लायक रहबे ना कि सब ओकर शादी कहाँ से होई? प्रधान, जैसे आदमी के अगर जीव कहे, तो वो 80 साल के उम्र में शादी कर सकत है। और हमार कौन उम्र है भाई? तो कौनो इज्जत रह जाई तोहरे घर में यहाँ? हमें इज्जत के नाई काम है। तब कौन हमें खाली मेहरारू काम है बस। तुहें इज्जत का नाई काम है, हमें काम। तो तय बांट ले के खाली बांट दियो प्रधान, बस और कुछ नहीं। तो बांट दियो। सुन लियो, तू आयो है। तय तो हमसे बोले ना, वो दिन मार के भगाई थी। अच्छा, तो चुप रहो। तब तो हमरे मोहरा काल धरा रहा, का करे आए हो? अच्छा, लड़ो ना, बात सुनो। देखो, लड़ाई खर्ची ना आया, फैसला कराया है, ठीक है? प्रधान बहुत जाबिद आदमी है, जुरते फोर फार दिए थे। के का? अरे भाई, तू जानत ना हो। खूब जानित है प्रधान का। बतिया सुनबो यार। सबका जानित है, बोलो। चिल्लात हो पकड़ पकड़। सुनो हमार बात। बताओ। देखो, हमार भैया जमीन, जायदाद, घर, घर जा लो बांटे है, ऐसे आधा आधा ऐसे दवाल उठाई दी बस। ओका तो हम कल ही उठवाई दियब। हाँ। यह दे लइके आए रही, ये उनसे गई कचाए। अब ये कहा थे कि हम तोहरे साथे रहब, तो एमा कौनो बेजा है कि जैसे अब इन्हें हम राख ली तो कौन एमा बेजा करित है? वो तो सही बात है। अब इनके सथवा नाहीं रहा चाहती है, वो दूसरे के साथे चला जाए, तो बा यार, कहो चौड़ा थोड़ा सा लौड़ा, तू फजला बन ना बोलो, प्रधान साला अपना जबरदस्ती को हुआ है। जबरदस्ती को। यही पूछो। पूछो। का पूछो, के साथे रहबो? तो हम पूछी तो रुका रहो। हाँ, प्रधान। केकरे साथे रहबो? हमें नहीं साथे रहबे। बस। अच्छा बताई। पाई गए हो? हाँ? रुआई दी तोहर दहिया ले चल के। मिलाओ यही लागे, सिपाही लेके बुलाओ। इतना समझाएं तोरे बुद्धि में ना कौनो बात बैठा थे रे। ना आप समझाओ, अब तू ना समझाओ बस। अब तू ओकर दबाव ना डाले का बताई दी थे। मने ऐसे चाहे चार मने आओ, झो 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 कइ लियो, ऐसे कोई मेहरारू हड़प लेबो भाई। ए मेर नाहीं होत भैया, अगर वो बयान दे दिन कि इनके साथे रहबे और दोबारा हाथ लगाइ दियो ना, तो कलम होइ जाई हथवा, पूछो प्रधान से। यही मेर नाहीं होत है। होत काहे नहीं है? पूछो। होत काहे नहीं है? सुन लियो प्रधान। बताओ। तू प्रधान हो। हाँ। तू आय के हिस्सा पूरा बंटवा सकत हो, मेहरारू के बंटवारा कहूँ भवा है सुने हो दुनिया में? अरे क्या? बाटी थे कि वो सहमत थी? नाहीं तो सहमत ही तो तू बांट लियो, अपन अंते हो जाओ, तू देखबो नहीं हो का, और से बात नहीं करबो तो ना रही सहमत तू। अगर ये ना माने तो हम तो कही थे कि गोट्टी छोड़ लियो। गोट्टी छोड़ लियो, मेहरारू का रजामंदी है भैया, जवन उ कही वही के लगे रही। तब चलो यही पर हो जाए, गोट्टी छोड़ ली, जेकरे में पड़ जाए, जेकर मेहरारू। सारे गोट्टी। मने सारे बिलान दसवा दुनिया में कहूँ तो गोट्टी सुने है कि गोट्टी से मेहरारू पटत हो भाई? परत है। कहाँ परत? जब नहीं मनबो तो वही होई। होत है भैया। अब की तो का ले चली तुम्हें थनवा पे यहाँ? थनवा ले चली? तो वहीं बंटवारा करवाई। अब एक बयान सुना जाए, का होता है, का नहीं। ई अन्याय होता है मेरे साथे भाई। अन्याय कुछ नहीं होता है। तोहरे खाली जबरदस्ती करत हो। जबरदस्ती कुछ नहीं होता है। क्या जानी रात बिरात कुछ का खवाए पिया दीस होए। के खवाए पिया? वो है, वो कम परपंची है। ये तरह अंधविश्वासी ना है ना, सब खवा पिया वाला काम नहीं, वो खुद से राजी पूछो। तब कैसे होके मूड बदल गवा जुड़ता है? मूड बदल गया? हाँ। बताओ, इनके काहे नहीं तू रहत हो, इनके जौन तबहिनो बता रहे हो, बताओ। हाथ ना छुओ, हाथ ना लगाओ। बताओ, इन्हें काहे नहीं रहत इनके साथ? ये हमें नीक नहीं लगते। देखो, अब बताओ, ना नीक लागत है, कैसे जिंदगी ओकर बेचारी कटी? वह मेहरारू तो ऐसे भाग गई रही, कौनो मेर के एक ठो लड़का रहा, वही अरे, हम कही थे, 50 मेहरारू लावे तो नाई टिकी है भाई। वो हम जतरा दिना रही, हमरे वजह से रुकी रही और हम कौनो बात नाई रहा। वो तो हमारा एहसान माने है। एहसान मानी तोर? तब और का? लाओ का गोट्टी उठाओ, गोट्टी उठाओ, लाओ, डाल दे, लागे गोट्टी। गोट्टी ना उठाओ, हाँ। चप्पल उठाए लियो, उ गोट्टी के बराबर है। एक काला है, एक भुइरहा, ओहे में के उठाए के धई दियो, जेकर जौन आई, हाँ। जेकर मेहरारू होइ गया, गोबरा का भगाई दी थे ऐसे। हाँ, तै जा रे गोबरा, तै जा। जा ऐसे रे, अब बलाई तब आए। हाँ। धरो ही। देखो। देखो, ये मत तोहार कौन हो बिगाड़ू? ई हुअत का हम नहीं जान पाए थे, बिगाड़ू हमें का बोले यार, एको बात जानी नहीं पाओ। ई होत है बंटवारा। केतके बंटवारा? गोट्टी पर ही जात है भाई। केतके गोट्टी? जैसे मेहरारू के। एक सारे समझाओ दियो कि बददिमाग हो गए, ऐसा का है, सुनो। जैसे कहिन कि ई चप्पल छुइहैं तो बिगाड़ू के मेहरारू हुए, ई छुइहैं तो बिलान दास के लगे। अब ये चप्पल सप्पल नाहीं बिगाड़ू जानत है, बिगाड़ू खुआए और बिगाड़ू को रही, बात खत्म, जाओ तोहरे लोग। तू एकरे में रहबो? नाही, हम नाही रहबे इनके। हे प्रधान, ये सो साहिल मिलाओ तो, ये सुनाई मानी। गोट्टे सहमत हुए ना, मिलाओ, मिलाओ, बयान देवाई देख तू। मिलाओ। का रे बिलान दसवा, तैका दुनिया में और बिटिया नहीं मिलत, ले आओ सारे दोस्त। नहीं, हम मिले ही। का बे मिलाओ तो, प्रधान? हाँ, लगाई तो फोन। रहा यार, फोन ना लगाओ। काहे? तोहरे लोग जब जौन चाहत हो, जौन ही होई भैया। हम का चाही? लाओ गोटी के धइ लियो अपन। लाओ धरो। ठंडा गयो? सुनो हम बताई, देखो गोबरे है। ले जाओ, नसीब में होई तो रही, नहीं दूसर ले आइबे। सुनबो, अब सुनो, जैसे गोबरे वहा रही, चार आदमी बीचे देखो, जैसे ये काला है, तो इनका काला चप्पल, हाँ। हम भुइरहा, तो हमार भुइरहा। ना, वो पहचान नहीं, ये मेरा ना ठिकाई। वो पहचान नहीं। ठीक है, जस कर नहीं, नहीं, बदल दियो, बदल करी दियो। का है करा तब हाँ, देखो, सुनो, ई बिगाड़ू के हुए, ई हमार। हाँ। जवन चप्पल उठाए लिही, वो नहीं रही हैं। वो नहीं के मेहरारू। भाई, आओ रे गोबरा। राजी हो? राजी ही, वही राजी। ठीक। गोबरा आओ। का करे खे महा? सुनो, हम बताई। यहाँ रहे, यहाँ रहे। बाहर ना, ये नहीं, नहीं, वहीं से, वहीं से, वहीं से सुनो, बात ई है कि यम्मा और यम्मा, हाँ। ई फिक्स भवा है कि जवन चप्पल उठाए लेबो, जेकर मेहरारू होई जाई, तो यही में की तहार जौन मना कहे, एक ठो उठाओ, जेकर मेहरारू होई गई है वो। अच्छा। हाँ, तो उठाओ ई। ओहो। ये का सारे रे? हरामी साले। हम जाने रहे। बस भैया, आप थपोड़ी बजाओ, हमें आशीर्वाद दो फुफ्फा। हमार वाला रहा चाचा। हाँ, हमार वाला। खुश रहो। बस, बस, बस। अब क्लियर हो गया। बस, निहाल हो गया। अब तू यहाँ आओ, बैठो। अब इन उतारो चौके पर। ये जेठ लागे लागे। उतरो, उतरो, उतर, उतर, उतर। प्रधान उतारो ना, बवाल हो अरे, वही कहाँ जेठ सारे? हाँ, जेठ है, अब मेहरारू हमार होई गई। उतरो, बताई। उतर। नीचे उतरो, नीचे। उतरो, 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 उतरो। चलो, बहुत चलो। तोहरे लोग नाइंसाफी के हो। नाइंसाफी कुछ नहीं। भगवानो नाई माफ करिहैं तोहरे, कोढ़िया, कोढ़िया मरबो सार लोग, एक्सीडेंट होई कोई के, कोई कान दीदा फूट जाई, सार लोग हरामी। अरे, ईंटा कै डर दे दे रहे, वो बिचवा में जरुआई दी ना, ई सार तानी। हाँ, हाँ। चलो, आओ चली, प्रधान बाद में तुमसे मिलब। हाँ, ठीक है, जाओ। चलो। तो जा तो चाचा ही लगे। तब जाई ना, तब का करी रे? जाओ, जाओ, जाओ।